भाई, ये बतावा था, हमारा सड़ुआइन रही, करवा देना। जाए, जब तो है नहीं ये बा। ये कहा ना ने कि बरधा बेचाई जात है, कइयो ग्राहक आवत है, वो नहीं आता हर बा। चलिए तो भाई। जा। सोचे रहे बियाह कर लेब, बियाह करके आराम से मतलब सुखी से रहब, लेकिन बियाह करे के बाद पूरा जिंदगी नरक होइ गई बा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ? अरे मेहरारू लुआ धोवे पड़त है बियाह करे के बाद। बियाह करके हम पछतात है। कौनो सारे देखत तो नहीं है, ना बेइज्जती होई ऊपर से। कहिहैं भाई नया नया बियाह बा, सरवा बहिनी लुआ धोवे जा। मेहरारू चक्कर में हम एकदम पगलाइ गए रहे। ई हरदम कही, "बाबू, बाबू, हमर बियाह करवाए।" ना जानत रहे कि बियाह होए के बाद ये कुल कपड़ा सपड़ा ई मेहरारू धोवे पड़े, साया, ब्लाउज, कपड़ा, लुआ। जिंदगी नरक है यार। सुनो ना। अगर जान ले धोवत है, जौन धोते है, अगर कौनो देख ले तो हमार कितनी भारी बेइज्जती होवे। मुँह दिखावे लायक न रहा, कहूँ जाए लायक न रहा। ठीक, हल्दी हल्दी धोए ना जी यार, ना जानता। अरे यार भैया। का भैया? तू कब आए हैं? अबहिन के आवत है। कहाँ जात रहा, कौनी ओर? ऐसे भाई जात रहे, हम कहे लावा ना बतिया ले दी इसकी। चला भाई, मिले तय जा, भाई बतला। ओ भैया। हाँ? यही का करता है? ओ यार भैया, असल में जानता है, हमार ना, हमरे यहाँ है। ओ भैया, तू साड़ी पहिरे था? साड़ी ना पहने थी यार, आहे साड़ी, मतलब, एक हम सोचत रहे एक कचार दी, एक मतलब साइड सी वहीं रहे। साइड ना है, हमें लागत मेहरारू आग गुलाब करत है। देख ले यार, साइड कपड़ा है कि ना, साड़ी मतलब साड़ी वाला डिजाइन बना रहा, मतलब साइड कपड़ा है। कचरा, एका कचार देते, कचार के ले जा। अच्छा, ये बताता है, मेहरारू कहाँ है? मेहरारू बा घर है। वही लुगवा है, देखे काल परसों ही पहिरे रहे। तो यार गजब को बात करत हा, मेहरारू के लुगवा कचारब, इतना हट्टा कट्टा आदमी, चार मनई में उठे वाला आदमी भैया, हम मेहरारू के लुगवा कचारब? ऐसे भाई दिखाते लुगवे यार, तू कचारा था मेहरारू का यार। ये बताओ कौनी ओर से दिखाता है मेहरारू के लुगवा है, कौनी ओर दिखाता है, बताओ। चार मनई एक कर दिए भैया ना, ये मेहरारू के लुगवा दिखाता है। तो यार हमार दिमाग जिन खराब करा, ठीक बा? एक तो मूड पहले से खराब बा, एक तो घाम लागत है और तो मूड खराब की। हाँ। अपने मेहरारू के कई दिन होते कचार दिन। यार तू यार नासे का मूड खराब करता है? हम मूड ना खराब करते, तार लागत दिमाग खराब था, उनकर आलू मेहरारू को। मेहरारू, अच्छा, मान लीन हम मेहरारू का है, तो हम अपने मेहरारू कचारते, तोहरे मेहरारू थोड़ी कचारता ही। वह तो हम सोचते ही कब से हम कहे लागत सरवा एकदम से इधर। मेहरारू का अंगूरी चढ़ाया का आपने? अंगूरी पे ना चढ़ाया यार, जानता आहे मेहरारू की कचारते ही, लेकिन बताया जिन यार भाई के उसाए। गाँव बताया जिन ना, पूरा हल्ला हो जाए। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? असल में जानता, नई नई बियाह भवा ना, तो वो थोड़ा भाई कम होना है का, मतलब कहा थे हमार कचार उचार देवा करत, हम कहे कचार दी, नई नई शादी भई बे, जानता ही तब है। तो खानो बनोत हो बस जो के। एक टाइम हम बनाई थे, एक टाइम वो बनाई देते हैं। ये मतलब भाई, तुम्हारा का ही। हाँ, कुछ दिन बनवे करबे करे, जानता ही है। वो तो भाई कुछ ना करे, मार मेहरारू खाना दे दे रे, खाए थे, आराम से सोई गए। सारे ठीक है यार, हम असल में बियाह यार, जानता ही है, मतलब लव कीन रहे ना, मतलब पटाए रहे ओका यार, तब एक करे के पड़ता है। मतलब पटाए के बियाह, भगा के लेके आई है। पहले से पटाए रहा। हाँ, पटाए रहे, भगा ले आए, तो ई गुजरी, ये कुल करवावत हमसे। भाई, ये बताओ तो हमारा सड़ुआइन रहे करवा देना। जाए, जब तो होइन ये बा, ये कहा ना ने कि बरधा बेचाई जात है, कइयो ग्राहक आवत है, वो नहीं आता हर बा। चलिए तो भाई। जा, लेकिन बताए जिन केहू से ना। ना भाई, बताओ नहीं। जा, जा। सारे एक एक सारे बाहर लाए, सार गाँव में जाए बताए देना, हमार बड़ी बेइज्जती हो। बताइए सारा, तनका हम बताऊ तब बाद में। ओका सारे के बताएन ना रहे, हमरो मेहरारू ऐसे करत है। अरे ना बताए ना सार, हमरो का, तोहरो एकदम उठई है क्या मेहरारू? जा सारे का बताई ओका, हम जाए दे। लेकिन मेहरारुआ हमसे कुल करवा लेत है हमार। जाए बताओ, बताओ न भाई, चलते ही आराम से घरे आपन आराम से मजा ले। जाए तो भाई।